अरे दादा हो, बचाओ। अरे बप्पा हो, बचाओ। अरे माई हो, बचाओ, बचाओ, मर गए। अरे भाई रे। का भय? बताइस, रुक जाओ। अरे बताइबो का भय दादा, इतना है दासी? सावगनिया में गएन रहा। हाँ। पता नहीं कौन आदमी मुँह में कपड़ा बांध कहिया दौड़ाए रहा, कहो तो कोनो मेर भागे नहीं, मारी डारत आज हमें। कहे था तुहे तो अकेल ना जंगले जाओ, अबहीं उमर नवा है, सभे गरियारत है, अब चोर रहे तो छिनरा रहे, कौन पता के रहा। अब पता नहीं के। हाँ, अपने मन के होई लकड़ी खाती तू जान दिहा रहा थी। पापा। पापा, पापा, हर घड़ी है पापा चोदाओ, दिन भर साला घूमी। ये बता सारे, जब वही अम्मा तो जवान ही जंगल बिहार जात है साले, तब साथे ना जा पावत हो तू? कहाँ बा अम्मा, कहाँ मरे? चलो खड़े जरा। कहाँ? जंगलवा में। वाह, वही जंगलवा किनारवा भैया, लकड़ी अब चोर रहे तो छिनरा रहे, कौन पता के रहा? मुँह में कपड़ा कुल बांधे रहिन करिया करिया। हाँ। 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 तो कुछ कहीं तो आ पाए रहे? नाहीं, दौड़ाए रहे, लेकिन अरे, भाग गया। अरे, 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 कम हो जाए, तू भाई हो जा, बता दे। काहे मारा? हाँ। अरे, वहाँ पूछी तब अम्मा दुख ना हुआ? तब कह लिया, तब तो जाबो। अब तू गलत सोचत हो हुआ, हैं? गलत सोचत हो। साले दिन भर हम कहीं कहूँ यहाँ, कहूँ बाहर, घरे नाहीं गाड़ में सार। अच्छा, के रहा है, कब पता करबो कि अब बकचोदी करबो हुआ? अरे सारे जानी तब बताई न रे। के रहा? रुक जाओ प्रधान का हम खबर कह दी ही लागे कि इलाका में कुछ गड़बड़ी चलत। हाँ, करो। तो मैं तो भाग ली रखती आज। हाँ, हम भाग लिए रहा तो। जय राम प्रधान बाबू, का हाल है? अरे, यही जंगलवा बगलिया हमरे घरा के, हमरे दुल्हन का कोई खरीदे रहा। अब चोर रहे तो छिनारा रहे, कौन पता। कह दो कुछ किहिन ना है। हाँ, ना है किहिन, कुछ ना है। हाँ। आओ तो हमरे घरा तो बताई। ठीक है, आओ। मने कुछ कह लियो तो तब इनके जीव का शांति मिले। लंड बहरी के पहचान हुआ है। हाँ। जय राम, जय राम। जय राम। प्रधान जी। आओ, आओ, बैठो, बैठो, बैठो। का भवा हो? भवा ई। हाँ। जैसे दुल्हन हमार गई जंगले लकड़ी तोड़े। हाँ। अब हम्मे जंगलवा में यहाँ चुअर रहे, तो छिनरा रहे, हाँ। कौन पता? अब दुल्हन का हमरे खरीदे रहे। जैसे एग्जैक्ट यहाँ से कई बजे निकरी ना है ये घर? एग्जैक्ट 1 बज के 13 मिनट पर। हाँ। खेदिन कई बजे? खेदिन 1:17 पर। अच्छा, अच्छा। हाँ, 4 मिनट में कुल काम होइ गए। का, तब तो चलो रेप का केस दर्ज करवाई सारे के साथ। तब का करे ऊपर दर्ज करेगो? रेप कह दी ना, अब, ना। का कहा था बकचोदी करो? दौड़ाए रही खाली। अच्छा, अच्छा, सुनो, हम कुछ बताई, कहना है, प्रधान। लंड फकीरी हो। हाँ। सुनो हमार बात। यह शायद हाँ। डाकू ध्यान है। डाकू? हाँ, हमरे लगे थाना से खबर आए रहा हाँ। कि डाकू ध्यान है, बताए दियो, आधे गाँव में बताए चुके हैं, हम बतावे, अब वही वाले रहन। हाँ। हाँ। पर्ची बहाए के सरिहने लूट के घर लेके चला जात है। पहले पर्ची दे दें कि फला तारीख केतना बजे लूटा है, जो झटिया उखाड़े को उखाड़ लिहो। तो ये कहाँ से डाकू आए हैं हो? पता नहीं कहाँ से आए, बहुत मनभड़ है सारे हो। चाहे जितना मनभड़ हुआ, मारे हाँ। हमार कुछ ना कह पाई हाँ। कितना हरामी है बप्पा हमार। कम न हो। इनके इतना हरामी, इनके इतना हरामी, इनके इतना लड़चट्टा आज तक हम कहूँ ना जी। अरे बप्पा काहे लड़चट्टा नहीं, खाली हरामी कहो। पक्का हरामी है ना, हम अच्छा अच्छा मुंह में मूत मारा। अरे ठीक है, ना लूट पात हो तो हम चाहे तो हो जाए तोरे घरे। नहीं। तो उहे सतर्क रहो थोड़ा। हाँ। कि जैसे ई ना होए कि कोनो पर्ची बहाए दिए और लूट ले जाए तुहे। अरे। यह मेरे को ही बस की बात ना है, कोई अपने महतारी को दूध पिए है जमाना में, यह दुनिया में। अच्छा, अच्छा। हाँ, कि बिगाड़ू सामने आवे लूट ले जाए। अब तुहू तनी जब जावा वावा करो ना। ई का भाई? मने ई कहाँ तू हाथ लगाए जो प्रधान? आज हम काम ना करो यार। हम चेक कर रहे हैं झूठे का तो कि सिनेमा धकधकात है कि ना। ना तो शांत, हम मैं कह देते तू के बता। शांत होइगा, शांत होइगा। शांत होइगा? हाँ। तो जैसे हम ये कहते जावा करो जब कहूँ ई, हाँ। ये का ले लिया करो अपने लड़का के साथ ही, अकेल ना निकरो भाई। बच्चुआ था साथ। नहीं बप्पा, हम जाएंगे साथ में यार। हाँ, तो तुम जाया करो भाई। हाँ। हाँ। अरे तो ई कहाँ से जाया करो, आया करो, ई कौन चक पंचा बतवा दो, ढंग से बतवाओ। हम मम्मी के साथे अब जाब। हाँ, जाओ। हाँ। ठीक है, ठीक है, चलो ठीक है ना, तो हम चली थे, लेकिन सतर्क रहो, आओ जाए गाँव में जनाई दी। जाओ, जाओ, जाओ। ठीक, ठीक, ठीक। चल अम्मा, पानी पी ले एक गिलास, थोड़े जरा शांत हो जाए। ओ हो हो हो। ये का हुआ है? ये तो चिट्ठी हुआ है। ये जौन प्रधान जी कहा रहे लागत वही दिने वाला हुआ ही। ए बप्पा! बप्पा! ए बप्पा! बप्पा! ए बप्पा! Oh no! का हुआ हो? बाहर क्या हो? जौन प्रधान जी कहा रहे, वह चिट्ठिया मिला हमें आज। क्या चिट्ठी है? का लिखा है? जौन चोरई भइन है। दे दो, पढ़ाई है। पढ़ो। मा पर आए भाग! हाँ, तुम्हारे हम ही लाओ पढ़ी थे से बढ़िया, मा पर आए मंत्रा मैं करत हो। मैं हम बप्पा मुँह मूत मार बिया तो तू ही पढ़ाई जो नहीं पढ़े है। अरे सारे हम ना पढ़ा ना, बात तक मेले हम। डपरा मंत्रा डा, का पर अब बड़ा बकचोदी करत है हुआ। डपरा मंत्रा। 2 दिन में पढ़बो यार। अच्छा बताओ। देखो, मैं डाकू जोखन तुमको यानी बिगाड़ू उर्फ काले झांट। ई का लिख दीस? आगे पढ़ो तो बताई। को सूचित करित है कि सोमवार को 1 बजे, 1 बज के 14 मिनट हाँ। पा तुहरे सीनप चढ़ के घर लूट लूंगा। हे, झट कर ले हम, झट कर ले। अब पता हल्के में लिए थे सारे। ऐसा डाकू का मुंह ध्यान रह गए। देखो लिखे, और तुम हमारा झांट नहीं उखाड़ पाओगे। वो हमारा झांट ना उखाड़ पाई है। और हम प्याला उलट जाई है। और किसी को बताओगे तो तुम्हारे गांड में बांस डाल दूंगा। बांस? हाँ, और वहाँ फैंचहा। कुछ नाई कह पाई है गोबरे, उ लिखे और करब, बहुत आसमान का फर्क है। हमें तो बड़ा डर खड़का ना। लाग वही हमहू से। बप्पा डर लागत है। मने हम कौने डाकू कन हम? जहाँ खड़ा हो जाए डाकू दिखाई थे, तू कहाँ घबरात हू भाई? तो 1 बज के 14 मिनट का याद रखो। 14 रहे चाहे 15 रहे। हाँ। हाँ। हम्मे तू नाहीं जानत हो गोबरे, तू भले लड़का हमार हो। मगर हमरे बारे में तू नाहीं पता भाई, का है बप्पा के पास हमरे सिस्टम। हाँ। हाँ। पियला लूट जाए हो डाकू। चल अम्मा, हम ते घर मा लुकाए। घर मा का हम और रहब। लाओ प्रधान का बलाए का बताए दी पूरी बात। हेलो, कहाँ हो प्रधान? हमरे घरा चला आओ तो 2 मिनट खातिर तो। हाँ, जल्दी आओ भैया। ठीक है, आओ। पता नहीं कहाँ प्रधान रह गए ना ये भाई दिखाने। हाँ। का भय हो? भाई प्रधान कि हमरे घरा चिट्ठी एक जने बहाइन ही। एक जने? अब के जानी के बहाइन ही। कहि के गए ना कि भाई चिट्ठी गिरत है, लूटपाट होत है। होप्पे जोखन नाव लिखा है। हाँ। डाकू का है। हाँ। और बिगाड़ू का अनचक पंचा बात कहे, गाड़ी बात पेल दे फटहा। ऐसा वैसा। अब डाकू है तो कहबे करी। अरे तो डाकू है कहीं है तब मने तू प्रधान हो, कुछ करबो कि ना करबो? काहे नहीं करब भाई, तू परजा हो तो हमार तो भैया हक बनत है ना कुछ करे के लिए। तब कौनो मेर करो भाई, ना बेइज्जत हो जाब हम। अब बहुत सीना फुलाए हन हम अपने आप का, मगर अब कुछ मना दबत है। सुनो हम बताई। हाँ। हम जाई थे चौकी पा। हाँ। हम जनाई दी थे पुलिस वालेन का। हाँ। लेकिन तू तैनाते बैठा रहे हो। कै बजे बलाइन हो? 1 बज के 14 मिनट पर। हाँ। तो तू तैनात बैठा रहे हो। हाँ। आपन जवन लाठी डंडा होई लइका घर भर। हाँ। और हम जाके जनाई दी थे। हाँ। ओकर बाद पुलिस आई है। हाँ। कुछ होबे ना। बात, बात, बात। का करिहे सार लोग? बात बहुत बढ़िया बात। सीना जोरी करिहे हो? ना, कहाँ है भाई यही मेर का भाई? हुए दिया यही मेर का। हाँ। तू खटका ना करो। हाँ। तैनात बैठो, हम जाई थे चौकी। ठीक, जाओ। गोबरे, हाँ, तू डरायो ना तनको, देखो एका देखे रहा कहियो तू। नाहीं। गड़ियम धई के दागब। हाँ। अब मुँहा दे गोलियां ऐसे निकरी लब, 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 लब। एक लाठी मारा तुरंत कचिया उचिया निकरी आए। कचिया तुहे ना निकारे खाए। हाँ। तू का गहना लोढ़ा ले, कूच दिया बेलहरवा पकड़ के। तो खोई जाए। डाकू पना ना करे जिंदगी में। और हम बप्पा ना यह गड़ियम डाल के ना चाहे के हींच लियब। अरे गोबरे ना जाई गड़ियम। तू परेशान ना रहो, यही जाई। मुँह मार तुरंत करिया हो। हाँ, मुँह में मारो। हाँ, बस, अब तू हप्पे मारियो। हम मारो। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और का? चौकी से आए हैं। अच्छा, अच्छा। हम हुए हवलदार हेम केम गुड़ुम। हाँ। आए हुए चू चू ढक शिल्प का जी। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत फिट नाम है भाई तोरे लोग का है। अरे तो हमरे सबका अम्मा बप्पा रखी नहीं ना। हाँ, नहीं, नहीं, बहुत बढ़िया। तो ऐसा है, डाकुओं का आतंक, मतलब आतंक फैला बाटे। हाँ, बिल्कुल सही कहा। घर घर साले चिट्ठी पहुँचाए के लूटत बाटे। हाँ। एकदम हाँ, फिट बात कहिन गोबरे। तब। हाँ। तो ओकरे सेवा के लिए हम आपके घरे आन बाटे, यह लिए हाँ। कि जैसे आपका सामान, जेवरात, मेहरारू, जर जमीन, हाँ। जौन कपड़ा लत्ता, अटैची, सूटकेस होत है, हाँ, हाँ। ओकर कुल के जिम्मेदारी के लिए हमरे सामान जौन घर मा सामान रखे हो, पूरा सामान दे दो, थाना पे जमा हो जाए, ठीक है? हाँ, बहुत फिट बात कहो साहब। ना लूट लाग जाए तो पुलिस के दोष ना रखे हो। हाँ, अब कौन जिम्मेदारी पुलिस के? हाँ, वह बताइए। हाँ, नहीं, नहीं, कहाँ मानब तोहार? हे दिल लगना। हाँ? जाओ, तू ले आओ तो सामान पूरा अपन निकाल के। लाई। दुल्हन हुआ हमार। साहब। हाँ। नंबर का हम भूल गए ना आपके। हेम कोम गुम, हाँ। चू चू ढक। हाँ। नाम बहुत फिट है गोबरे। भाई तो हाँ। तो हमरे अम्मा 16 सोमवार भूखी रही तब नमवा रखी बाटे। यह मतलब फिट है भैया, बहुत नीक नाम धरे साहब। ये सब चीन वाले लागत है कुछ कुछ। नाही साहब, हुए नवा लाओ, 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 लाओ। दे दो। पूरा सामान है? हाँ, पूरा। हाँ। और एक काम करो, हाँ। डाकू लोग थोड़ा बलात्कारिया टाइप के दिखाई पड़त हैं। हाँ। तो होइ सकत है इन्हों के साथ छेड़खानी करे, इन्हों भेज। इन्हों भेजे के पड़ी। सुरक्षित रहिए थाने पर। अरे तब बगैर मेहरारू क हम नाहीं सोए पाई था साहब। 2 दिन बर्दाश्त कर ली हो। बस यही बताओ, बस 2 दिन का खर्ची, वो मेरे सालों साल खर्ची ले जाए तब। वो बात ठीक कहो गोबरे। अब डाकू लोग के कौनो भरोसा, सारे ले जा, का का नहीं कइ डार बाटे। तब डाकू का करे ले जाई? काम अब बनाए चेक बंदा करिहैं सारे। काम बनाए के बहाई दे मार वार के। हाँ। नहीं, तब ठीक हो गोबरे, तब ले पठाई जाए दो, हाँ। हाँ, रात बिरात रोयो ना अम्मा, अम्मा ले चलो साहब। नहीं। अरे तो सब मर्द लोग हो, मर्द के तरह लड़कन का नाहीं काम है। हाँ। हाँ। अरे अकेले पड़ जाए तब? तब इन्हें जैसे कहाँ लेटे बैठे व्यवस्था इनकर। सब अलग व्यवस्था है। लेडीज पुलिस रहा थी, हाँ। उनके हिरासत में रही हैं, खाना पानी आराम से मिली, बेड बढ़िया लगावा रही, टीवी, पंखा, कूलर, एसी सब है। अब अगली के लेटे? लेडीज लेटी। हाँ, तब फिट है। हाँ, चलो। तब कौनो जाओ। तो मना हुक्म जना के हो। हाँ। संभार के रहे हो। आओ भैया। कहाँ रह गए बप्पा, प्रधान देखाए नाहीं परत है कब तक? अरे आवत होइहैं, फोनवा किया ना तब्बे कहा रहे कि आई था। हाँ। हाँ। तो जैसे ठीक प्रधान ठीक मनई है। हाँ। का भाई? वाह, जय राम, जय राम प्रधान। हाँ, और बैठो, बैठो ना, खड़े रहो भाई। बैठे जाए दो, बैठ जाओ। अच्छा, बप्पा, तुम वहीं बगलिया। बैठो, बैठो। हाँ। का करे बुलायो? जैसे ये हमारे बुलाए। जैसे वो कहा हम चौकिया पे बताए दे। हाँ, तो सुनबो बतिया। हाँ। आए रहा साहब लोग दो जने। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। और कहिन कि जौन है अपने सुरक्षा के लिए पूरा सामान हमार मांगिन कि जैसे बचा रहे चोर चुहारी से। अच्छा, अच्छा। पूरा अपने दुल्हन के चीज बरन जितना रहा, सब दे दिहन। दो जने रहे हो? हाँ। हाँ, दो जने रहे। और सुनो ही, कहिन कि जौन है मेहररुआ क पठाई दियो ना हुए, आवे रात बिरात सारे अनचेक बच्चा कराए, उन्हों का पठाई दियो। वैसे मेहररुआ नाहीं पठोए के चाहिए, लेकिन चलो ठीक है, सुरक्षित रहे, वहाँ लेडीज पुलिस है ही। हाँ, कहा रहे कि लेडीज के बगले वल्ली वल्ली। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, हाँ। हम ओका कुल पहले फरचा लिया ना पूरा बात। तो हमें हल्के में लिहा रहे हो। यही पाए तो कही था कि जब प्रधानी आवे तो तन मन धन से मेहनत करो हमरे पीछे। अरे तब नाहीं करी थे। अब की बप्पा और करा जाए। हाँ, अब की 1 बज के 14 मिनट पर क्यों आवा? नहीं। नहीं आवा, तब लूट पाए? नहीं लूट पाए, सिपाही आई के क्या लूट पाए? अरे हम गड़िया में बात बनवा दी था, अच्छा, अच्छा, हाँ, भैया। अब कहूँ डियम कुटिया में आई गए ना, तब तो जाने भतरा उतर जाए। हाँ, दूर का। के सबके औकात नाय है भैया, आवे भर सिर्फ बहसत है पर्ची बहाए बहाए, दू जगह लूट ली ना। हाँ, हाँ। अब जानी ना कैसे यहू लूट लिया भाई। हाँ। वो जाना रहे कि हल्का आदमी है बिगड़ुआ। हाँ। हमरे बारे में उन्हें पता चल गए हुए। तो हल्का है ही हो, प्रधान कहीं, हाँ, प्रधान का सोच के मौजो में। हाँ, हाँ, प्रधान को कुछ है बात। कुछ ना, ज्यादा तहार एको परसेंट ना है बाबू। हाँ, हाँ, सही कहे। क्या है हो? ना है भाई, तो ना है। तब? चलो, कौनो वजह से? लो। हाँ। हाँ, लेकिन थोड़ा बहुत सतर्क रहो। रहा। टाइम टू टाइम आ सकत। आ सकत है। जैसे हम फोन फड़क्का अगर टाइम मिली, हाँ। वैसे तो भाई 2 दिन हम चौकिया पे बातचीत कर नहीं पाई, हमार अलगे मैटर चलत हो, का देख ली। अच्छा, अच्छा। ओकरे बाद हाँ। हम तुम्हें बताइब जस करे है, यह बीच में सतर्क रहो, अगर क्यों डाकू आवत है, हाँ। तो हमरे लगे पट से फोन लगा। पट दे फोन नाहीं करब। पहले मार के बेहोश कर दिया, हाँ। तब फोन करब तोहरे लगे हम। हाँ, हमहूँ गोबरा बिल्कुल तैनात रहे थे 24 घंटा। ठीक, ठीक, ठीक। हाँ, अबहीं घर में कुछ सामान धरे आना। हाँ? हाँ। का धरे? का धरे, हाँ? हाँ। अरे जैसे पैसा वैसा बचाए लेने, खर्चा खराबा भाई। अच्छा, अच्छा। हाँ। 2-4 लाख। जाओ, जाओ, जाओ। हाँ, हाँ, अब तो ना बात ठीक है। तो अब के फिर तू पियल के जीतबो। के हो? अरे देखात नाहीं है। हाँ। पुलिस होई। पुलिस हो? हाँ। अच्छा, का बात? बात यह है हाँ। कि तोहरे यहाँ का प्रधान हाँ। थाने गए रहा हाँ। कि तोहरे यहाँ चोरी होबे है। हाँ। तो वही खेती हमरे सब यहाँ आयन है। अच्छा, अच्छा। हिफाजत करा। गोबरा रे, बंदूकिया ले आओ तो। अरे, तो बंदूक का का हो बप्पा? यहाँ ते चोरवे आए सारे। आ? यहाँ ते चोरवे आए। यहाँ चोरवे आए। यहाँ चोरवे आए। मारी डार के मारे। साथ तो दिखा। मार डार तू का हरामी साले। अरे, हम रुक जा। छोड़ो पहले रुक जा, यार। बताई। अरे, पहले सुनबो यार, तोहरे बकचोदी दिख रहे हो। हम बकचोदी बे साले, हम बकचोदी बे, हम बकचोदी बे। बोल ना, बोल ना, हरामी साले। मारा जाबे, हाँ। सारे। बैठ सारे, बैठ। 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 सार खटिया में ना, भुइमा बैठ। चोर सारे। कहाँ था? अरे, थनवा से आवा गए भैया। का नाम है? इनका मुनाफ नाम है, हमार चिरौजी नाम है। मुनाफ हुआ, मुनाफ हुआ। कहाँ था मुनाफ? आय? हे, मारो ना, गलत कर रहा और का नाम है? चिरौजी नाम है हमार। चिरौजी हुआ। मारो, मारो बापू। क्या चिरौजी धरा रहा था रे? मारो, मारो सर। क्या धरा रहा रे चिरौजी? तू ठीक नहीं करत हो। पियल दे भरवा मर जा बाहर आके साले। हे, बंदूक क्या रहा था रे? ए, कहाँ? ला, ला, ला। ले, ले बप्पा, ले। पियल दो सारन का। आवाज करबे? ओह नो! ये जीवन कारावास होइ जाई, तुम्हें जान लियो। जीवन कारावास होइ जाई। आवाज करबे सारे? हाथ ऊपर कर। लोड कइ ली गोलियां, रुक जा। हाँ। मार। खड़ा हो। खड़ा हो सारे। ऊपर कर सारे हाथ। आए वो लूटे चिट्ठिया तोरे पठाए रहा। हमरे भैया, ई कुल ना के थाने वाले पुलिस होई। अरे तोहर दिमाग खराब है लागत है यार। कब सर्विस से ज्वाइन किया है? कब? कब? 2018 में ही। अरे बाप। 18 में कहाँ निकरा रहा था? 18 में कहाँ निकरा साले? हाँ, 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 बप्पा, हाँ। बताओ सारे, बताओ। बताओ। अइया बप्पा, ये है, 15 साल का सार पुलिस कब से बने लागे रे? अरे यार, भाई, नया ज्वाइनिंग है भैया। नया रुक जा, रुक जा, गोबरा बोल ना। अब्बे हम भुतौन खत कब लुआ ली? बस, बस, बस। का विचार है तोहार? ये वर्दिया कहाँ पायो? ये भाड़े में नहीं लेने यार, सही बात हो, कहते 2024 में हमारे बैच लागे नहीं। 24 में बैच। हाँ, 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 हाँ। 24 में बैच। समझ जाओ कही था भाई। 24 में बैच। खड़ा रहो, खड़ा रहो, खड़ा रहो। अरे हम जान लेंगे अब जान, बिल्कुल जान लो दुनिया जरा। बैठ सारे मुर्गा पर। बप्पा, तू आज दिखा दो कि कितना हरामी। हाँ, हाँ। हम तो कहते हैं तेल लगा ले गणिया में खोद दे करे। लाई तेलवा। बहुत बड़ा गलती करत हो, लाई तेलवा। पछतावा ना हुआ, गड़बड़ हो जाए रे। करू तेलवा है यो ना। ए, दारू, दारू है ना, ना। जमानत जब्त हो गई। आवाज ना आए, आवाज नीचे करके बात करो। खड़ा रहे। तोहरे लोग का और कोनो धंधा भी जरा नहीं मिला रहा? अरे धंधा करी था हमरे। हाँ। कि पब्लिक के सेवा करी था। यही मेरे सेवा करत था। ड्यूटी करी था। ए बप्पा, दढ़िया देखो सार का पकड़ा के रखा है, सेवा करत है। पुलिस यही में दाढ़ी राखत है सारे। तो दाढ़ी राखे हैं, हमार शौक मारो, मारो बप्पा, मारो दाढ़ियो। हाँ। दाढ़ियो खातिर मारो बप्पा। 30 का दाढ़ी है मेरा रहता साले। ये काम करो, अपने मौजे प्रधान। हाँ, अरे टाइम ना मिला बनवावा। मेरे पुलिस का दाढ़ी रहा। अपने ही आवाज ना कि आपको। ए, हाँ। प्रधान का। ए, बुला तो। प्रधान का तब गोलियां में डंडा करा। ला। ए, छोटा नीचे धर सारे। लाइन से खड़ा रहो। हिले ना सार लोग, लोट है गणिया मारा। हाँ, प्रधान जी। हेलो बप्पा, बतवाओ। हेलो, प्रधान। अरे हमरे घर चोरवे आए सारे, पकड़े हन। आओ जल्दी। कै रुपये कर दिया खरीदे हो? अब्बे दूध का दूध पानी पानी होई, रुका रहो। अरे जो नथिया ना लेके कूदत है रे, वही हुआ है। हाँ, हाँ, नथिया वाला। अच्छा, पलावा साहब, हाँ। जब तू पुलिस बना तो पुलिस जूता पहरे अरे तो गर्मी है बाबू। गर्मी है। गर्मी है। ये सब कह के पुलिस तो बहुत बोला था हरामी साला। गड़िया मारो दो, हाँ। हो जाए। हे, मुर्गा बन। नहीं, ऐसे मुड़ी कर। तो बन। तो बने है। ये उम्र दराज मुर्गा है। बन जा। हाँ। ऐसे कू कू बोलो, कुकुरुकू। हाँ। कुकुरुकू। कुकुरुकू। ए प्रधान जी, प्रधान जी। का भवा? यहाँ दे पर्चिया बहाइन हा सार लोग। अरे हाँ। बाबू अरे प्रधान दीवान साहब, तू? बहुत मारे दादा। बचा लियो। ये दोनों जने। अबे कहाँ से अरे जुआ साहब, हुआ? तो तोरे काहे मारे हो? गोबरा पकड़े। ए, ई बंदूक कहाँ रहा? हाँ। रुको, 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 रुको। अरे यार, पकड़ेगा तो? हमार नहीं। का पकड़ है? ये सब जमा हमार होई। बतिया पहले सुनो। अरे मने चौकी इंचार्ज, हवलदार, तो इन्हें तोहरे काहे मार दियो भाई? बहुत बड़ा तोहरे अखियन नहीं दिखाई पड़ रहा। मिस्टेक होई गए। वही दिना के आए रहा तब। वही दिना के रहा? हाँ भैया, हमरे थाने से चौकी से अरे भैया प्रधान, हाँ। जब तू इसे बतिया भय रहा, तब सिपाही लोग आए रहा, लइ गए रहा दुल्हन का हमरे जितिया बरनिया। वही कुल पता नाई के रहा भैया, ये नहीं सब असली हुआ, तब लइ गए डकुइया। रुपया रहे, लइ गए। माफ कर दो साहब। तो का कहो लइके गए हो? बहुत बड़ा मिस्टेक होइ गया प्रधान हमसे। अरे, हमरे नकली आ गए। हाँ। लइ जाए जो यार, हमें तो कुछ नहीं ना, तो कहो साहेब लोग रहे। तब साहेब लोग तो रहे। साहेब लोग मारा गया है भैया। हमें का पता यार कि हम तो जानी नहीं सब आए रहे वही। अरे, ऐसा वर्दी पहरे रहे हो सब है। तो वर्दी पहिर के लूट लिहिन, कै बजे आए रहे? 1 बज के 14 मिनट पर। बस, बस। लइ गए। मेहररुओ कब लइ गए लइ गए, कुल घोप घोप करी हैं। अब घोप करे। हाँ, हाँ, साहब, हाँ। ऐसा है साहब, थोड़ा हिसाब किताब से बात करो, लेडीज के मामला है ना। मारो काहे इन्हें भैया तोरे तब? अरे बहुत मारे। अरे चलो साहब, तब माफ कर साहब, दो। माफ वाफ ना हो यार। हाँ। चलो थाने पर ये प्रधान जी, वहाँ जाकर अवैध कट्टा इनके सबके हाथे से मिला है। कट्टा कब से राखे लागे हो? अरे वही चोरवन के देख के मारे ला आए ना। ले आए ना। हाँ। एकर लाइसेंस लाओ। वो लड़का खोए हमरे। ये लाइसेंस लाइसेंस से कहाँ रे, तू ना चीन्हत हो यार। लाइसेंस ही हुआ। चलो तू। कहाँ चली? चलो, चलो, थाना चलो। चलो, प्रधान, प्रधान करो कोनो में। अब हम कौन मेर के करी भाई? अरे, हम तो छोड़ो, तोहरे जेल जाबो। हम तोहरे मेहररुआ के सोच सोच के परेशान, का कुल करत होइहैं यार। अरे, अब ना कहो प्रधान, ना कहो बात। बहुत अफसोस होता है हमें। प्रधान जी, हमारे भैया बर्दाश्त ना इतना मारी नहीं, थाने बने थे, सबका लेके चौकी पर यहाँ, वहीं आज निपटारा किया। चलो। अब का करी अम्मा, हम ना गलत काम कइलू ना, असलहा रखियो, हम ना कुछ कह पाई भाई। साहब, तोहरे सब। बचाए लो कौनो मेर का। ना बम्मा, ना कुछ कह पाई हम। साहब, इतना गोड़ा पकड़ ली, छोड़ दे। साहब। ऐसा है साहब, मरबो तो ना इन्हें सबका थनवा। अरे हमें मारी नहीं, मैं छोड़ दे। तो एमा कड़ुक तेल लागी और रबड़वा जो ना आवत है तो गुब्बारा टाइप। दोनों ना लगाए, रिएक्शन कही जाए साहब। ना, रिएक्शन ना करी, वो हम आराम से करबे ना। चलो। जाओ तब का करी भाई, माफ करो, अब गलती भवा का करबो, जब तू ही चूतिए रहे हो तो लई गए। अब हम पता लगाई थे कहूँ, अगर मिल गए चोर तब बताइबे। ठीक है। जाओ, जाओ, ले जाओ बाबू, देखब जौन होई, जौन। छोड़ो, मजा दे भाई, बाय। ए! लगता है मुँह का मारक बात बना, मुँह का 20 लीटर खून निकसी हराम। अबे प्रधान जी का इच्छा पूर्ण नहीं कर सकता है, और जब तक उनका इच्छा पूर्ण ना हो जाए ना, जब तक ठीक है, और महची ऐसे ही लगना पहिया। ए, आ जा, आ जा, आ जा प्रधान। प्रधान जी के बहुत नखड़ा बात है। इनका नखड़ा हम हाँ। चूर चूर कर दिया, 3 दिन करे। एक मिनट में का लेके जाओ, ओकर सारा नशा उतार दियो। तो यही में नहीं जानत। अरे हट छोकरी, हट, हट। प्रधान जी कहो तो प्रधान बस इतने जान लियो कि तुम्हारा इज्जत जो सुनाओ। हाँ। इनके मर्द का, हाँ। इनके लड़का का, हाँ। बंदूक के केस में जेल करवाए। वाह भाई वाह, वाह भाई वाह। सार वे हमरे बप्पा के साथ बहुत बड़ा धोखा किहा रहे, सब बच जाते। जवन जवन जाल रचन देखे हो? जौन तोहर सारा गर्मी है ना, झाड़ दे, 2 मिनट में उतर जाई। ऐसा है, तोहरे ही रुकाओ। हाँ। हम आए थे, आज का जुदा कर दो यहीं से। हाँ। हाँ, चल रे, चल। लेके जाओ। ले जा। टाइम लगा यार। हमें लागत है कोई दूसर कुछ यूज करत है। दवाई वाई तो नहीं खाए का रहा। कौन दवाई तो है? अरे प्रधान, बस, कितना माथुर हो गई अब। अब बोलो। का हाल है? ऐसा है। सारा नखड़ा उतर गए। रहा दो, रहा दो, जा, जा दो, जा। अब जा दो। जा अपने घरे, जवन करे कोई कई ले, खा ले हमार। अरे प्रधान, तो लीक कई का हमार कुछ कैले हैं। हाँ, वो तो आप प्रधान है, ये कौन दिक्कत? अरे ई बदला लिए का ना, हाँ। 100 साल से मन मा धरे रहन। ऐसन कौन कांड होई गया रहा? हमरे बप्पा जब ओकरे खेते में हग्गे जा रहे तो साला गुलता मार मार कर पाई। हाँ। देखो। दाग ही दाग बना भाई, चलो दिखाई दी भैया। तो वह तू दगा ओकरे मेहररुआ में लगायो है। हाँ, बिल्कुल लगाई। अच्छा प्रधान जी, ये काम करो, अब जौन तू कहो, हमरे करन, हमार इनाम दे, तू हमरे हिस्से रवाना हो। ई देश छोड़ के चला जा। रसियन दू ठो बलाने हो, दारू शराब के व्यवस्था है। दारू शराब के व्यवस्था न करो, हमरे सब दुकान नेपाल भेज दो रात रात में निकल जाए। बे, नेपाल का करे जाब? हाँ। जाओ वही गोदमवा पे यहाँ, अच्छा, दो जनी आई ही, अच्छा। शराब धरा है, बोतल धरा है। सब फिट है। मजा मार के उसे नेपाल निकल जाओ। चलो, ठीक है? चलो, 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 तब कौन टेंशन?